जय राम। का हो जीजा? हाँ। यार, तोहका सुबेरे आवे के चाही, जितने सहेजे रहे उतने तू लेट करता है यार। अरे। का करबे का, हम तो कहत हई नलका के लगे चला, चलाइ दी, पानी पी लिया। और ओकरे बाद चला, चला दुकानी पे, एक आध बिस्कुट खवाए दी बस। बस यार, दुकानी मनावा चला ही बगिया में। और कौनो काम ना है, हाथ का करी। चला ठीक, भले, हाँ? एकदम मस्त है, घूमत टहरत ही है। नेवता ना गया तो खाए? यार, नेवते नहीं आवत यार। कैसे? पता ना यार, कुछ समझ में ना आवत है। अरे यार, हम तो भाई नेवता खात खात में हालत खराब ही है। बतावा, तू नेवते पावत, हमें नेवते नहीं आवत। तोहरे खिया ना आए ना यार। भौजी का करे? ये का करता है? इतनी देर से हम तैयार होके लखत हई। तोहन तो कह रहा हूँ, जाए बरने खेत भर गया हुआ। तो बरने खेत भरे करे अब ही, हमका सगाई में जाए का है। अजुए है का? तो का बा है, आज नहीं है। हमका बताए ना रहो, हमका का पता? तो का ना बता रहे, आज ही आए, चला जल्दी से तैयार होके। कहत ना ऐठत या चलता ही। काहे के ना, ठीक है, बजता है। कै बजे था, हमका का पता का घड़ी पहने ही? तो सुबेरे होत है ना सगाई भाई, दूसरे टाइम है, संझा के थोड़ी आए। कै बजे था हो? भाई, बजत है 3 बज के 28 मिनट। चलो और, जल्दी से। और पहले आ जाए रहन। और पहले आ जाती, देर से लखा था ही तो। चलो ठीक है, हम चलते हैं, फोन आवत है। चलो ठीक है। चला जल्दी। खाओ, व्यवस्था है कि नहीं? खाए के ना व्यवस्था है बा, बाटे सब व्यवस्था, चला। तू वह पूछा था ना, फिर खाए के चली, तैयार हो, यार हो। हम खाना नहीं बनाए, चला। खाना ना बनाओ, ना समय? हाँ, नहीं बनाए, हमके वहाँ खाना मिलबे करे। हाँ, मुँह में लड्डू फूटता है, तोरे बहनी का सगाई है। हाँ, तो क्या करे, मुँह में ना फूटत लड्डू। हमरे तो ना फूटत है, हमारे सड़ुआइन है। हमारे बहन नहीं फूटे तो है ये लड्डू। हाँ, तोरे फूटे भाई। नैहरे जाती नहीं यहाँ। चला जल्दी। नहीं, अब बहनियों रे, कै बहुत लागत, अबे तक चला गए होते तैयार होके। हमका जाए का तो 1 घंटा लगाए बाटे। ऐसन चला चली? हाँ, चला, ऐसन चला। ऐसन का करे चला? अपना सज बज के जात गया हुआ। हाँ, तो चला ऐसन ना। सड़ुआइन हमारे देखिए तो। तो हाँ ना, देखवारिया है। हमारे ना, लेकिन सड़ुआइन के बा हमरे बगलिए खड़ा रहा बड़कवा जीजा ही। चला फिर जल्दी से, पहना कपड़ा, चला। चला, चला घरे आओ तुम। चला जल्दी, तैयार होइ गए हम। चला, हम वो ताला बंद कर दी। हाँ तो ठीक है, वो गोरगुर वो कोरो ओरो दे, हाँ? हाँ, कोरो ओरो दी नहीं सब, चला, संझा कहीं तो आवे का लौट के। आज में लौटबू का? तो कब लौटे का है? गोरुआ कोरवा के दे गोरुन का। हम तो सोचे हुआ टीका ही क्या है? टीके के ना बा, संझा के लौट के अउबे। तो का इतना हलबुलान रहो जी, नहीं चला फिर होइ जावे कर उनके सगाई। नाही, चलबे घरे, हुआं से चल के तब आउब संझा के। अब हम घाम में चली, फिर घाम में लौटी संझा के। घाम ना आया, संझा हो गया, चला। चला पैदल चलबो कराओ, वहीं साइकिलियो ना ना। साइकिल पैदल ना चलबे, साइकिल से चला। साइकिल लइ गया बाजार? बाजार लइ गया तब मंगावा, पैदल ना चलब, घाम लागत है। चला पैदल तो बताई। उधर गया वो वहीं पैदल चला, चल, जो नशा लाग है तोरे। हाँ। हमरे थकाई लाग गए पैदल चलत चलत। कहाँ से तोहरे थकाई लाग गए? इतनी मोट टाँट तो ना आया। मोट टाँट है, पैदल चलत थकाई ना लागन। हलुकार या पैदल दौड़ता चली चला। दौड़त न चल रहा है, मेरे थकाई लाग गए। अब के अपने साथी अरे बुलाओ, केहू का साइकिल उकिल से पहुँचावे गाड़ी से। हमरे साथी केहू ना यहाँ भाई, ठीक है ना? कहाँ गए सर, जौन अबे तक रहे हैं? अरे तू अपने भैया के बुला ले हो तू, तब तो मच्छरवा के बुला ले तू अपने भैया का। हाँ, तो उनके किहाँ सगाई है, बिजी है कामे में, नहीं तो उधर भैया। तो हमरे वो भाई दोस्त तो खाली ना आए हैं, पहले तो बताए ना रहो। का बताए ना रे काले से। कहाँ रतिया में बताऊ 12 बजे? हाँ, तो बताए तो सुबेरे ना कह सके का केहू का? सबेरवा हम सपन देखा थे, ये काम इतना पड़ता ना, धान के बेरन डाले क्या? धान के बेरन भियान डाल दे, हाँ। भियान का डाल दे, लेट ना होता का? आ, सगाई रोज रोज ना होए। हमहू जानते हैं रोज रोज ना होए, तो भेज देते ना गाड़ी में से बुक करके। गाड़ी बुक करके ना भेजे हैं, तो लिया के चला तू ही। इतना मयान यहाँ तो भैया के अपने कह देते कि गाड़ी भेज देते मारुति ना क्यों के? हम जौन कहा थे, हमका लिया के चला, केहू गाड़ी मांग के चाहे, हम पैदल न चलब बस। हमरे ना चलबू तो तनी देर बैठ के सोहता ले, हमार मुड़वा जिन खा, ठीक है ना? हम सोहता लेबै, लेकिन चबो पैदल न चलब। हाँ, तो न चलबू, बैठा। हाँ, हम बैठ के सोहता लेते, लेकिन केहू के मंगावा। ज्यादा बार बताओ, तुम जाबो न करब बहन। और भैया? भले, हाँ? हम भले ही। भौजी भले आ तू? हाँ, भले ही। कहाँ लिया घूमत आ? अरे, जात है ससुरारी। अच्छा। आज हमरा सड़ुआइनिया को है। का? अरे, सगाई यार। हाँ, तो यार सही से बोला ही का, रुक रुक बोलता, पहले सगाई क नमवा लइ लेकर ना। असल में यार पैदर जात जात गए थक। हाँ। अब तुहू गाड़ी ना लेना है, कहीं छोड़ी न दे। अच्छा, घोड़ाइए ले चली? नाहीं, भौजी नहीं यहाँ, तोरे नहीं ले चलें, ज्यादा थक गए। हाँ, तो इन्हीं की बात करते ही तोका हम वैसे ना उठाए पाउब। हाँ, हम जाना ज्यादा मोटा ही ना। और का था ये? घोड़इया बैठ के जाबू? नहीं, घोड़इया बैठ के जाबे, कहा तो गाड़ी से चले का, तो घोड़इया बैठ के जाबे। अरे वो गाड़ी नहीं आ जान ले। गाड़ी था ये आता है। ना जाइए भाई। ना जाइए। का बा भौजी, कौनो दिक्कत या का? नहीं, हम घोड़इया बैठ के ना चलब, हम गाड़ी से जाए का, हम गाड़ी से जाए। यही बिना कहित भाई, बियाह जिन करा, सुकून से रहबे। ना भाई, बियाह करब, सुकून उकून भाड़ में जाए। हमरी खाना ऐसे दोपहर हम पैदल लिया घूम हाँ, हम लिया के चल लेबे, लेकिन हम बियाह करब। हाँ। तोहरे चस्का लग गया बियाह। और का? हमरी खाना ऐसे देखा, मुड़े के बार जाए झर बियाह करबे तो। ई बियाह करे से झरा है? तो और का, तू जानता है? तो झरवा ले फिर हम, लेकिन हम बियाह करब। चला ठीक है, अभी तो लगे हमका जाए पड़े महाराज, ना तू हमरो छोड़वा देबे। नाही जा तू, हम जाते ही। चला आवा, चली सोता लू ना। चला, तोहका गाड़ी मिले ना, हमका पैदल लिया के चलबे पूरा। चला, घंटा लागे, का करे के हवा? चला। आवा रिसिया जिन। रिसिया जिन कहीं। ई बतावा। का भा? ई कनवा के जौन पहिने है, एहमा के कई तल्लिया का होई गे? टूट गया। कैसे टूट गए? का जान के तोड़े है का? हर काम तो है, बस जान के तोड़े का ये रहे। एक बात बताए? हाँ। खर्चा देहे ना रहे, हाँ। तो गए एक बात, अब एकरे आगे बोलू ना। अब पूरी बात सुनबे ना, अब जानत है ना, तोर दुख होत होई तो का। कौन दुख? जौन बात सही बोलब ना, वैसे न होत है। जय राम जी की। जय राम। का हो जीजा? हाँ। यार, तोहका सुबेरे आवे के चाही, जितने सहेजे रहे उतने तू लेट करता है यार। असल में यार, साइकिलिया लेके चला गए बाजार। हाँ। सवेरे हम कहे पैदल चलता है। का करे पैदल आया है? अरे पैदल आवत आवत इतना टाइम हो गया, चले ही 11 बजे। एक ही फोन कर दे होता तो मनई ना भेज दी, हम लिया आ जाए। काहे उनका अपने भैया कह दे गाड़ी लेके चला आवे। तो हम कहे काम में बिजी हैं, उनके घरे सगाई है, काम में बिजी है, इतने नहीं है। अरे दीदी, तू है बहुत कंजूस। बतावा, एक पैकेट बिस्कुटो नहीं लेके आ। रास्ता में दुकान ही ना पड़ी। रास्ता में ना दुकान पड़े तो ना लइहे ना यार। अरे यार, तू बताओ, ता दुकान ही नहीं पड़ी? ना पड़ी भाई। हमके तोरे घरे मिठाई खाई वैसे आए हो, ढेर के सगाई बाटे। अरे यार, कंजूस ना वही। पहले सुनबे का कहत हैं। हाँ। तोरे घरे हमके सगाई बाटे, मिठाई तो ऐसे ढेर के लाए होबे, सब बिना था, का ले चली रास्ता में। आ भाई, सब कुछ रहबई भा, जौन कुछ रहन, लेकिन सब खतम होइ गया। संझवा की आए हो तू ना, तो फिर जान ले उहे का मिलत दुनिया। हमका कहबो भाई, खाना उना जिन खा, घरे बनाउब ना, चला हुई खाया इकट्ठे। खाना उना खतम है, बताए देत है, खाना के चक्कर में ना रहा। उन्हें खाना ना खाए दे यार, भूख लाग गई। काहे दे आप फिर खाना खतम है तो? अरे तो आधी रात के हुए भाऊ फिर। तो आधी रात नहीं, अबे दिन बा, अबे संझा नहीं भई आई। शांत रह, तो मजाक करते तू झगड़ा करे लागत हूँ। ना, ना, भौजाई यही जानते हैं, जैसे हम तू सार मानो है। तोका पता हो चाहिए, दर्द केतो करे थे, मगर भौजाई खातिर ना एक इंच टेढ़े रहत है। अरे तो तुहू क्यों का नंद होबू? तो हम का कहत है, नंद चाहे जितना करन, भौजाई खातिर टेढ़ रहत है। हाँ। मतलब भौजाई में कमी रहत है। हाँ, तो फिर तुहू क्यों भौजाई हो? अच्छा, का कीन जाए? का करबे का, हम तो कहत हई नलका के लगे चला, चलाए दी पानी पी लिया। और ओकरे बाद चला, चला दुकानी पे एक आध बिस्कुट खवाए दी बस। जाए तोरे के यहाँ जाए, जौन करा। अब वैसे यार बातें करता है, बताओ, सुबेरे तोहका बोलाए, अब आवत हा संझा, कहीं सारा प्रोग्राम खतम होइ गया तो। भुलाए गिरे यार, नहीं सुध कराए जब तो हमें तब सुध रहे। ये भुलाई गई है? हम भुलाई गए रहे। अच्छा, तू भुलाई तो गए। तैयार हो, टाइट रहे भाई, भाई नैहरे खावा लागिन रही उनके। वह तो हम सोचत हई कहाँ से ये भुलाई गई है, बतावा, छोट छोट रहे जब हमसे, तो थाली अपना पहले निकाल के खाए ले, हमका से पूछबो न करें। तब है मोटानी। अरे चला ठीक है, बहुत ज्यादा बहस ना करे के है, शाम का ही प्रोग्राम रहे पनीर पूड़ी के। नहीं। हाँ यार, अब पेट में कटहर बनवा रहा का? कटहर नहीं यार, लौकी रही यार। यही बिना हमका डाउट होत रहा, हम कहे लेट चला तो कुछ मिले फिर खाए के। हाँ, पेटा रथु तो है ये है, हाँ। वैसे नहीं निकाले यार। पचक गा है, देखा था भाई, पैदल आवत आवत। चला भाई, एकदम पचकाई गई हम, चला।